ए दीदी, एक बात पूछी? का बहिनी, का कहत हई? बुरा न मनबू ना? अरे रानी मोरी, तोर बात काहे बुरा लगी हमके? तू हमार छोट बहिन है, तू जवन कहबी अच्छे कहबी, बोल का कहत हई? कहत हई, माई तोर बियाह करे, तोका कैसन दुल्हा चाहत? हे बहिनी, माई बियाह करी, चच्चा हन, चाची हन, चाहे जहाँ कइ दिहैं, अपने समझ से सहिए देख ताक के करिहैं बहिनी। और उनकर बिटिया बाटी, चाहे जहाँ कइ दिहैं, अपन चली जाब, अपन सोच समझ के अच्छे से करिहैं। उनकर बिटिया बाड़ी, ऐसे थोड़ी ना आरू गैरू बाड़ी कि कहीं फेंक दिहैं, जानू। ई बताओ, तोके कैसन दुल्हा चाही? हम तो का कि लव मैरिज करब शादी, ऐश से रहबे, जौने अपने मन से जाबे, ओकर घर दुआर देखे रहब पहिले से। लव मैरिज शादी करबू तू? और का, तोहरी के नाम थोड़को जाबे का कि पता नहीं लंगड़ लूज के ले जाके कइ दे मम्मी पापा। हमार बाप वैसे लंगड़ लूज हन भाई, हम चाची चचा के भरोसे हई, चाहे जहाँ ओ हे बूढ़ा, का चाची? यहीं आए भाई हो पुरानिया दोनों जने। नाहीं चाची, बर्तन मजलिए। कब से हम तोहन खेरत बाटे, अब यहीं आई का का करत है? ए चाची, बर्तनवा मजलिए, फिर कहलिए एक तनकी सा मार गौरव मतलब लइनिया कट गए रहले। अपने तो आइन बाटिन, हमरे बिटिया के लिए आई बैठी बाटिन। बाप विकलांग न होत और ओढ़तिन। अब चाची हम का करी, बाप विकलांग है तो। बात के बात दकाव हरदम, जैसे लगा ससुर से लौट के आए हैं, चुकत ना ननद जेठान कहानी। अरे चाची, छोट बहिन है, तनकी बैठ गई लगा, पढ़त रहले, हम बर्तन माजे। बिटिया हरदम बिगाड़त रहत हो, ले गप्पा मारत रहत। चल माई, जाए दे, जिन बोल, जाए दे, दीदी चल घर में, चल, चल दोनों जनी घर में तक। करे चाची, हम का करे का बिगाड़ब, हमार बहिन है का बिगाड़ब, अपनी बहिनिया का करे बिगाड़ब? अरे चला। चाची देखा, बिना मतलब एक बात बोलल करेले। आओ मम्मी चल। चल थे अपने उनसे कही थे ना, ये सब दोनों जनी बियाहे बिना बौरुआन बाटिन। बियाह होइ जाए, बियाह होइ जाए, सियान होइ गइन, दुल्हा के चर्चा करे लागिन। इन्हन सियान होइ गइन, शादी करबे उचित बा। सरवा जवन गर्मी परत, एकदम हालत खराब बाटे। जब तक पेड़ के नीचे आवा ना, तब तक राहत ना रहत। बहुत गर्मी बा। हे हो, सुनत हा? हाँ मलकिन, बोला। हम तो कही तोहर काने जरा रहबे, 10 दाईं बलाई बोलबा। का हा बतिये बतावा, का गुस्सात रहत हू हरदम? गुस्सा तो ना है, आज बहुत तोहसे जरूरी बात करे के बा। कवन जरूरी बात हो, बतावा ना। दोनों लड़की सियान होई हैं। तो हमहू जानते सियान होई हैं। और शादी करे के बहुत जरूरी बा, और हम कब सेरत है, देखत है पिछवारे बैठ के, तोर बियाह होए तोका दुल्हा कैसे मिले, और तोर दुल्हा हो कैसे तोका मिले। इन्हन तक का दुल्हा मुल्हा के बात बतियात है, इन्हन के शादी के नहीं बिगड़ जाई। सही में सुनू मलकिन? का झूठे के हाथ है क्या? अरे यार, तो सियान हो गया है, अब ये कुल बतियाइबे क्या रही है? टेंशन वाली बात। उम्र समय हो गई बाटे। तो ऐसन काम करा ना, बड़के भैया के बिटिया के पहले शादी कर दी, तब अपनी बिटिया के करी। चुप रहता। ऐसन करत है ना, बड़के भैया के लड़की बिना अच्छा घर दुआर ढंग के देख लेत हई और ढंग से ओकर शादी कर देत हई, तब अपने बिटिया के बारे में सोचत हई। हाँ, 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 हाँ। काहे न अच्छा घर दुआर बढ़िया बड़के बिटिया खोज के करबा, बड़की बिटिया, बड़के भैया के बिटिया है ना, तोहरे ओकर ज्यादा ही चिंता रहत है। अपने बिटिया के नाई नाव लिहे ना दिगाड़ो, और बड़के भैया के बिटिया के ज्यादा टेंशन बाटे। पगला जिन, हम जितना कही उतने करा। का बतावा? बड़के भैया के बिटिया जौन बाटे ने, ओकर महतारी हरदम दर्रत रहत है। अपन बिटिया के हरदम बखान करे, और हमार बिटिया इतना फूल निक बाटे, ओका हरदम गिरावत रहत है, हरदम ओका फुहरावत रहे। ऐसन करो, बड़के बिटिया के बियाह ऐसन घरे करा, ऐसन घरे करा ना, दारू सारू पियत रहे, खेत बारी घर दुआर कुछ न रहे। जितने बखान करत हन, उतने जाए के रोवे। तोहे क्या पता, सुत उठ बोली बोले शुरू कर देथिन हमरे बिटिया के प्रति। हम जानत है कितना हमरे बिटिया के प्रति, अगर उनकर दुल्हा लंगड़ न होत ना, तो हमरे बिटिया के पता नहीं का करतीन हो, पता नहीं के। हमरे बिटिया के बियाह ऐसन घरे शादी करा, जैसे निक बा वैसे रानी बन के बैठे। और उनकर बिटिया जितने बखान अपने बिटिया करत हिन ना, जैसे कचड़ा ऐसे बने और कचड़ा हो जाए। सही कहत ही तहूँ, ई हमहू दिमाग लगाए है। बड़कू जने दोनों मिली के बियाहवा सथवाई करा, कमात धमात बाटे ना, ओकर बहुत लंजू पंजू एकदम बेकार है, देखत है। पक्का पियत रहे, ऐसन घरे बियाह करा ओकर बड़की बिटिया के, जौन दारू पियत रहे। दारू तो कह दिया आजकल फैशन है, बहकाई कह दिया। चला अच्छा ठीक बा, तू सही कहत हो, कमात धमात हइये ना है कुछ ना, हमारी कुल अरे हमार चलाई ना तिलक ही बारे छो हम दारू चढ़वाई दे। हमरे लोड बा कुल हमरे समाज के लजावे। हमहू सारे कतौ लंगड़ लूज तरुआ शराब एक देख के कह देत हई और अपने बिटिया खूब अच्छे से करब। लंगड़ लूज रहे चाहे ना, काना कोतर चाहे जैसन रहे, कुल ना जाने, लेकिन दारू तो पक्का पियत रहे। ठीक है, ठीक है, तू टेंशन जिन ला, हम देख ताक के निपटाए देत हई। दारू पियत रहे, ओका हम बसकवा में दारू के शीशी भर के दे दिए। ठीक है, ठीक है, हम दोनों मिलक जौन हो देख ताक निपटाए देत हई। और हमार बिटिया बहुत अच्छे घरे ओकर शादी की ओकर तो इतना अच्छे घरे पक्का घर दुआर रहा है, राजमहल में एकदम की है, रानी बन के रहा है, लड़किया तो सुरती तक न खात रहा है। ठीक है, ठीक है, दुई तल्ला मकान पे करब कम से कम, अच्छा सुरती के का खाए के सुंघतउ न रहे, केहू मांगे सुरती बनत बेटवा बनउबो न करे, अइसन घरे की है। ठीक बा, ठीक मलकिन। चला मलकिन, हम केहू से बतियाए ले, ओकरे बाद बताई तब तोहें। हाँ, कौनो अगुआ अगुआ से बतियाए के फट से फाइनल करा। ठीक। जमाना बड़ा खराब बाटे। ठीक बा। के का तोहे लड़के हेरे, कौन नहीं हेर ले। ठीक बा, बतियाए ले। हाँ, जा। अरे अच्छा, हाँ, जौन हमरे जेठान रानी है ना, इनकर बिटिया तनिके शादी निखून उनके निक चाय बनाई दे ना, इलायची उलायची जार दे, महा महा महके लागे ना, तो बड़ा बखान, बड़ा बखान करी। हरदम हरदम हमरे बिटिया देख के जरत रही, अपने बिटिया के प्रशंसा करी, दाल का छौंक दे, बड़ी खुश हो जइहें। हमरे बिटिया के भले के थोक सहूर ना आवे, इतनी सुंदर बा ना, ओका इतने अच्छे घरे हम शादी करब ना, रानी बन के बैठे, रानी। चला। बात है आराम, सबेरवा चितरू भैया, प्रणाम। जी, खुश रहा भैया। अच्छा, ठीक हो, रखा, बाद में बतियाई। कैसे देखे तू दूर पे रात राजू गर्मिया में? तबीयतिया कुछ डाउन हो ना, तो बुखार आई रहा, मलेरिया उलेरिया हो रहा। आज कैसे यार, बतावा? भैया, तोहरे लगे बहुत जरूरी काम से आए। बतावा। हमरे जौन हो दुई बिटिया हैं, उन्हें शादी करे के बा। अच्छा, शादी बदे आया है? शादी बदे लड़किया बतावा। कैसन शादी चाही, बतावा? सुना देखा, बड़की बिना तोहे हम बतावत है। बड़की जौन बिटिया बाटे, ओके बिना ते मड़ई रहे, घर दुआर न रहे, खेतो कियारी न रहे, कुछ न रहे, तबो चले। एकदम एक नंबर दारू पियत रहे दिन रात, तबो चले, गुटखा गुटखा चबात रहा है। लेकिन जौन छोटकी बिटिया बाटे, ओके बिना जौन भैया एकदम राजा के नाई घर चाहे, फर्स्ट क्लास वीआईपी मकान, ट्रैक्टर, चार चक्का, रोड। यार, ये बताओ, एकदम पगले है का तू सब? का भा बिजनेस? कैसन दुई शादी मांगत है यार? जौन बड़की बिटिया हो ना, हाँ। बड़के भैया के हमरे राजू लड़की हो, न कमात हन, न धमात हन, चुमार खाली घरे बैठा हन, त और कैसन करब? अच्छा, वो अब वही समझे कि भाई कि अब चाहत है कि लगे हाथ पार कर दी, देश दुनिया बस, थूकबो न करे। बस, बस, यही चाहत है भैया। अब वही अब हमारे के लिए भैया राजा के ना एकदम भाई, भाई, बताए जे घर दुआर एकदम फर्स्ट क्लास बना रहा है, ट्रैक्टर, चार चक्का, गाड़ी। ठीक बा, तब बाटे तो ऐसन रिश्ता। दुइ ठे बा? हाँ, एक ठे बा जौन गड़बड़ बा जौन थोड़ा, हाँ। उ थोड़ा का देखा जाए तो बहुत ज्यादा गड़बड़ हो। हाँ, हाँ, बताओ। भाई, जब तुहें जानबूझ के तुहें जहर पिए के बाद एमे का छुपाई हम, हाँ, नहीं तो हम छुपाई के तिहार बार बियाहवा कराई देई। हाँ। पियत है सरवा, वो जानता है भट्ठैया सरवा देसी बनाए के नौसादर के दारू बनाए अच्छा, वो वाली मारत है पोटली क्या? अरे, वो नौसादर के घरे लिया के महुआ सहुआ बनावत है। अब पिए के भाई से बात, भाई साहब ने, वो केहू के माई बहिन ना अच्छा, माई बहिन के बारे मारत उरत है? अरे राजू, ऐसे जात रहबा तो उहूँ के लगी गरियावे। चला ठीक बा, उहे तो हम चाहत है। हाँ। वैसे चाहे। हाँ, और भाई जान लग ने, सरवा एक आध दिन खाऊ के मिल जाते, तो कौनो दिन खाऊ ना पावत। अच्छा भैया। ओकरे हाव ना है कुछ। चला ठीक भैया, वही चाहते हैं हम। हाँ। तब कहिए बताई पे। चला ठीक हो, हम बतिया लेब, और दूसर का जौन बढ़िया वाला बाटे, हाँ। लेकिन देखा, ओमे कह जाना भाई, अब बड़ी करे लिए तू टेंशन जिन लड़ाई, तिलक पर अच्छा चाहे जितना लागे, हम सारे खेत बेच देब, लेकिन हम दबाए के देब। हाँ, बाटे जान ला कि एकदम बहुत तबेला चलत है। अच्छा। ओकरे बाद दूध के डेयरी बा। अच्छा। 50 बीघा काश्तकार बा, पूरा देह अवधिया सब बोवत है। अच्छा, अच्छा भैया। हाँ, दू दू बस चलवावत है स्कूले में। ट्रैक्टर चार चक्का उक्का कुल बा ना? राजू, जेसीबी है ओकरे लगे। अरे भैया, तो राजू तो ना करोड़ों में खेलत हो। अरबों में हो राजू, तू करोड़ों की बात करत अरे भैया, तब तो हमार बिटिया राज रजी ओकरे घरे। एकदम राज रजी। हाँ। लेकिन भाई, ये थोड़ा सा देखा, का? एमे हमें जिन गरिया दरुआ पिए लवा वाले में। कोई हमरा जो खुद चाहत है, तोहे का करिए? हाँ, तो हमें जिन कहा कि हमें फंसाए देहन। ठीक, ठीक। हाँ। ठीक भैया, चिथरू तो हम चलत है। चला, अच्छा, ठीक बा। और जब भी आवे कोई तो बताया। भैया, हाँ? जवन सबसे जरूरी बतिया रही, तो कोई पूछबे ना करे। का? जवन अपने लड़की के हम सदिया करे कहत है, हाँ। जवन खूब बड़मनैया हो बतावा, हाँ। नशा वशा ना करत। अरे यार, पागल बा, उ एक लवंग दांते तर ना दाबत, तू कहत है नशा उशा, नशा जे करत है तो ओकर घर कैसे रहत, बताई नहीं कहे वाली के। हाँ भैया, तब आदमी ई सब एक एक रुपया बचाए के रखत है। ठीक भैया, ठीक भैया। संस्कार, संस्कार तो जान लग, वैसन तो तोहरे दू चार जिलवा में केहू के न होई। भैया, बस उहे चाहत है भैया, उहे चाहत है। दुई जिला लम्बे से पूछ लेबे, भैया, हमें फलानी किहाँ जाए के बने, तोहे इतना सब मानत है, उनकर बनाई हो, तोहे लइए घरे तक छोड़ी अपने गाड़ी से। ठीक भैया, ठीक भैया, यही चाहत है भैया, ठीक। हाँ। लेकिन यार, ई बताओ, का? जौन तोहरे भयवा के बिटिया बा, हाँ। तो दुश्मनी भयवा से बा, तो का बिटिया के ऊपरा साधत है राजू? ऊ के कहीं कम से कम बढ़िया। शांत रहता राजू, बा तू ना जान पाए। का? ऐसन हमके घरे कराए देत है, हम भयवा के अपने जमीनिया जायदाद लिखवैया है, अपने नाम करवैया है। अरे यार, एकदम से कई पपवा कई के कौने दुनिया में जाता है यार। पाप होत घोर, ये कलयुग में जितने पाप करबे ना, जमीनिया बात उहे जमीनिया बेच के ओकर बियाहवा करे होत है। कलयुग में जितने पाप करबे उतने पुण्य होत है। उतने पुण्य होत है। हाँ। भगवान करे पुण्य पुण्य होई है। चला। हाँ, ठीक। चला, हम का करे, ठीक भैया, हम चलत है। चला ठीक बा, जय राम। अच्छा। जय राम। चला, ऐसा ऐसा लोग परा है सरवा के यार। यहाँ पहिले के मनई रहे कि अपने भाई भतीजन बदे आपन सब कुछ दाँव पे लगाइ दें। यहाँ आज सारे एक के बाटेन अपने करिहें महल में, एक के करिहें ससुर मड़इयो ना रहाए बदे बा। चला फिलहाल हमसे का लेना देना, का हमार बाटे, जे जैसन करी वैसन भोगी। एक जने हमरे मोटकू गहन लड़की के लड़के हेरे अगुआ से बतियाए। ए नदी गाड़ू गदाहू मोटकू ने लागत गएन हुईं बैठ बतियाइन लागन, जहाँ जात हन वहीं रहिन जात हन। का मलकिन? तोहरे चक्कर में जना आया, तोहरे चक्कर में अबे तक हम दतुनिए कूचत हई, आवे खाए तब हम खाई। का गुस्सात हो बतावा? गुस्सात है, तब गया अगुआ से बतियाया, कैसन शादी है बताएन? हाँ, वही एकदम मस्त बात बतियाऊ। अगुआ से बतियाए है, एकदम जवन हो, बड़की के पहले बताए, पहले छोटकी के? दोनों बतावा, जौने तोहे अच्छा लागे वही बतावा, बतावा जल्दी से। सुना, बड़की के बतावत है पहले। हाँ। बड़की बिना जवन देखे है जवन न, दुइ ठो रूम पत्तरा के बा। हाँ। आ टूटही मड़ई है तीन चार ठे। हाँ। लड़किया तो एकदम पी के डुल रहत हरदम, दिनों रात फुल बिना दारू चलाई न तो ठीक बा, ऐसन बा कि नहीं? हाँ, ऐसन वो दारू पीना जीवन करे। हाँ, सही बा। लगातार दारू खाली ना, हाँ। दारू, गांजा, चरस, अफीम कुल मारत है। गुटखा सुपारी हरदम चबाए रहत है। कहा नाम गजबे बिना तिलकिए चढ़ाए। हाँ, एकदम जवान हो समझ ले, ओकरे लायक देख ताक ले ऊ बाटे। अब अपनी बिटिया के सुना। हाँ। अपने बिटिया के एकदम समझ ले कि राजा के नाई एकदम राज रजे, रानी बन जाए घरे में। फर्स्ट क्लास एकदम वीआईपी मकान, फर्स्ट क्लास ओकरे कुल एकदम समझ ले, ट्रैक्टर चार चक्का कुल ओकरे पे। हाँ, लड़कियवा का नशा उशा करत है उ? एकदम रे राजू, एक इलायची तक जौन हो दांते तर अपने ना दबावत। हाँ, वैसे लड़किया चाहे, अपने लड़की बिना वैसे लड़किया चाहे, देखत है कितनी सुंदर बा। अब हमरे बिटिया के हरदम फेहियावत रहत है, और तबे उनके दरुआ के लगे करबा ना, तो उनकर बखान जौने बंद हो जाए। और एकदम ई जान जो ओकर रोडे पे जमीन समीन से लेके बहुत कुछ बाटे। अच्छा ही बतावा, जब आपन दामाद दुआरे उतरे, तब कैसन लागे देखे में? अरे दुनिया देखवार लागे राजू, ओकरे देखते ही सब तो बिचका ले मुँह। बहुत बड़ा बिजनेसमैन हौ, ओकरे 55 ठे दूधे डेयरी चलत हिन। हाँ। हाँ। ट्रक उरक? ट्रकियो हैं तीन चार ठे। हाँ। दू ठे बसियो चलत है। ट्रांसपोर्ट डाड़े होई। एकदम राजू, जवन जवन कहा बताई तोहे हम, उन्हें इतने सब करोड़ों अरबों में खेलत हैं। आ ओकर लड़कियों बपो का करत है, पागल ऊ त राजू मोची है, समझ ले चप्पल सियत हुई चौराहा बैठ के। ओही ले आयो बटपाए किहिन ज्यादा, अगर धमाद कमाए धमाए वाला घर दुआर मिल जाए ना, तो उनका रकासे चुरई ले आगे। हाँ। हाँ, और बोलिया लगी हैं। चला अच्छा ठीक बाटे, मैं खाना साना त खाई ले, बहुत भूख लाग बा। चल एक खाइल मनाई ना, बे मुँह धोई के आए। चला ठीक बा। हरदम खाने पर हाथ हैं, तोर फूल जाए इतना तबाऊ। एकर नदिया गाड़े सोची तो बुढ़वा का अपने ना कम खाए पिए, लेकिन बुढ़वा और खाए खाए मोटान जात हौ। बढ़िया शादी देख के आई हैं, जैसे जना कहे रहे, वही जना। एक बात बा, भगवान से बियाहे से पहले आप पूजा किहे जात रहे, जितना ही नचाई थ अपने मोटकू को, उतना ही नाचत हैं। बहुत मस्त बा। गन्हौरक लड़किया कहे, ओका भी ने देखा, गन्हौरक हेर देहन, और अपने बिटिया के अच्छा लड़किया खोजे हन। तनी चली अपने जेठनिया के बताए दे, लंगड़ उदघटिया बाटे तो जाबन करही देखई, उन्हें बताए संतोष कराए दे, बढ़िया लड़किया हेरे है। उनके तनी जियरा में तसल्ली धराए देते। हमरे छोटकी पता नाई कहाँ बाटे है, ओकर पता ही नाई चलत, कहाँ दिन भर डोलत रहत है। का अब कहाई? का हो जेठान रानी? का दुलहिन, का कहत हौ? और बर्तन में कैसन नाइल हुए दूध लेके बैठी हौ? अरे, और कुल माज के धई देहे, ये इतना ही माजही के रहा। हम कहत हई ने, हाँ, हाँ, आज बोला। गरहन और लड़कियन के लड़किया देखे। अच्छा। बियाहे भी ने। हाँ, हाँ। कहत हन कि दोनों मिला के एक्के दिन कई दे बियाहवा। तब कैसन घर बार देखेन? घर और तो बहुत बढ़िया देखे हैं। अच्छा। हाँ, आईटीआई करत बाटे जौन तोहरे लड़की के देखे हैं। अच्छा। हाँ, और हमरे लड़की जौन देखे हैं, उ अबे पढ़ते बाटे। अच्छा, अच्छा। जैसे कौनो डिग्री वाली पढ़ाई ना आए बे, इंटर है, उंटर हमरी जान बा। हाँ, हाँ। और जौन तोहरे के देखे हैं, उ आईटीआई कई के एकदम कंप्लीट होइ बा, 20-25 हजार, 30 हजार कतौ प्राइवेट कंपनी अगर मिल जाए तो ओकर जॉब मिले, ज्यादा कमाई सकत है। हाँ, अच्छा लड़किया बाटे। तो कहो दुलहिन, हैं? हमार मना कहत हमहू तनिका देख लेत लड़किया। एक तो तोहार मनई जौन हो लंगड़ खटिया बैठे हैं, अगर ठीक ठाक होतेन तो जातेन उन्हीं देखतेन। अब मनसेधू होई को लड़के देख के आई हैं, कुल बातचीत फाइनल कई चला हैं। अब तू मेहरारू होई पुजावे जाबू? नाही, तनकी हमार जियरा कहत रहा रच के अपने अखिए से देख ले, और कौनो का बात अपने ना। अखिए से देख लेबू? मनसेधू हैं, उनके ऊपर ना विश्वास बा। मेहरारू कवन लड़किया देखत हिन? का जाने मेहरारू केतना बुद्धि होत है, वो चूल्हा साइते थे, चूल्हा साइते भर दिमाग होत उनके। नाहीं दुलहिन। अच्छा ई बतावा, तू अपना बहुत दिमागदार समझत हू का? नाही, दिमागदार वाली बात ना है। कहे तनकी चेहरा मोहरा देखित, तनकी से बतियाइत, पूछित पाछित। अरे का डॉक्टर हो का, आँख चेक करबू, देखत है कि नहीं देखत? ई कौनो बात ना कुल बेसन। सही बा, अपने ला अपन दोनों लड़की लड़की हैं, का खराब शादी देखिहैं का? तोहरे इतना ना विश्वास बा? अगर ना विश्वास होय तो तोहरे लड़की के शादी में हाथ ही ना आवे जनिहैं। आ जहाँ मन कहे तहाँ जाए केहू आपन बताई दे, अगर उनकर ना विश्वास होई ते। नाही बहिनी, विश्वास बा। नहीं, हम मना कइ देबै, तू अपने लड़की के शादी करो, अपने लड़की के शादी कइ देइहैं। ऐसन कौनो बात ना बा, करत हन ठीक है बा। कहत रहे का आखिर हम कहे रच के हमहू देख ले, जियरा हमरो तनी स्वतंत्र रहत। जला देखे हन, कौनो बात ना बा। दुआरे चार जब लागे देख लिहू। चला, कौनो बात ना। पता नहीं का ये देखिहैं, सोए सोए खात हन, बैठे बैठे अपन तेल साबुन निरमा नाय सोचतू केतना महंगा आइबे। अबे कूद के जात हऊ लड़के देखे, जेकर दुल्हा कमात हन ओकर तो दावई नाय बनत। हमहू कहन जाई देखि आई, डांट देहन चुप होई जाइत है, और तू कहत हऊ जाई लड़के देखि आई। हमहू चुपई बाटी का। लड़किया बहुत निक बाटे। मार थोड़ो करत है तोहसे सबसे। हम कहे नसीले उसीले त नाई बे, कहाँ ना आए के थक डाड़े नाई जाते। अच्छा। हाँ। तब तो सही है बा दुलहिन। ठीक बा, चला ठीक बा। चला, चला ले चलत है। हम कहे बताई दे ये काखर और तो कहे का भौजी बताई रहाई दे। नाही, नाही, तनकी बताई दू, महू जान गए। हम तो जबरदस्ती उनके आए बतावे, तनके जान ला देख ताक काई हैं। हाँ, हाँ, चला। ए मलकिन, पनिया लेके अइबा? ला पानी। कहाँ से हर्ष आवत है सरकार? अरे गरे किचनवा में, उस लइका तोहे देखे स्कूटिया से आया है। ए, एक बात कही तोसे? हाँ, कहा। तू हमें बहुत स्मार्ट लगत है, एकदम सुंदर लगत है। वो तो हम बचपना से स्मार्ट है। मथवा बिंदिया जब लगावत है ना, तो एकदम और खिले लागत है, जैसे हीरोइन लगत है। भगवान करे ऐसे तोहरे मुँह में घी चुवत रहा, हम ऐसे सुंदर लागत है। लेकिन एक आदत तोहार बहुत बेकार लागत है। का? तो गोड़वारी बैठे के चाहे, मुड़वारी हमरे बैठ गया तू। अरे तब जमाना बदल गया, अब पति गोड़वारी बैठे, मेहरारू मुड़वारी बैठे। अच्छा। तब तोरे दिल में कुछ बा हमरे लिए? कुछ याद वाद बा कि ना? आज एक महीना होई शादी के। हमरे शादी के एक महीना हो गया आज? और का? हाँ, तो ऐसे 6 महीना बीत जाए, ऐसे एक दिन तोहार एनिवर्सरी आए जाए, ऐसे बीतत रहे का भा? अच्छा, तो बीतत रहे, ई ना जानता है, हमको कुछ चाहे गिफ्ट उफ्ट ना है, हमरे तीन तल्ला हवा झुमका ना है बाटे, रजवाड़ा झुमका बनवाए दा। अरे पगलान है का भाई, बिजनेस में लॉस लाग बा, जैसे बिजनेस फिर ग्रो करी ने तो हम रजवाड़ा ना, चार रजवाड़ा मिला के एक बनवाई देब। तो तू का हमें ये का किया था, लइका है नौकरानी बनावे का? अब इतना कितना बड़ा करबा और हमें झुमका चाहे, चाहे जहाँ से लइका, हमें ना जानी तो नहीं। अरे तो पागल है का? हमार तू अर्धांगिनी है। अर्धांगिनी है तो आधा तू सोचा, आधा हम सोची, ई कुल जिन बोला करा। हाँ। हाँ, हमार समझदार पत्नी हो, तोरे बिना हम अपन जान लुटाई देब। हाँ, तो जान लुटाई देबा तो हमें रजवाड़ा झुमका लाइके दे दे, तब जानी तुमसे प्यार करत है। अरे मोरे माई, अब शादी बियाह होई, एक महीना बीत गए, तो विश्वास ही ना बा, तुम्हें प्यार करी ते। नाही, ना विश्वास बा, जब हम तोसे मांगत है, तू अबे से तहार देखात बा। देखा भाई, हम झुमका उमका ना दे पाइब। और जौन तू कहबा ना, हम कुल कई देब। चला ठीक बा, ना दे पाइबा ना? नहीं। तो हमरो एक शर्त बा। का हो? तोरे माई बाबू के हम ना बने खियाई। नहीं, माई बाबू के सेवा भी तो तोहे लिया है, तू ही कुल का कहत है? हाँ, तो ई कुल हम ना कुछ कहत है, हम जौन कहत है, हम वो समझ ला अपन। हम नहीं तोरे माई बाबू ना खिया, हमें रजवाड़ा झुमका चाहे तो चाहे, चाहे जहाँ से चाहे। नहीं, रजवाड़ा झुमका देखा, तू मान जा, माई बाबू के हमरे खियावा, माई बाबू के सेवा करा, वही बिदा हम अपन बियाह करे, नहीं तो रड़ुए ना मर जाइत हम। तू रड़ुए तो मर गयो, त का करे माई बाबू के सेवा करावे को, जो हमरो सेवा करे खोन भाई, हम का किए ताहे का नौकरानी बन के का घरे में? काहे यार, तू समझता ना बात। अब देखा नदी करू ज्यादा, हद से ज्यादा होत है, ठीक है ना? तोरे माई बाप खियाए ना पाइब, रियल में ना खियाए पाइब, हमसे मजाक सोचत है ना, रियल ना खियाए पाइब। और मैं लिए चला परदेस। अरे तै खियावत है रे, हम कमात है, बिजनेस करत है, तै खियावत है। नहीं। वो बनाए देत है तो सोचे हम खियावत है। तो और के, तो बने के खियाए देवा कर, चपाए देवा कर ना, हम ना बरे बस के नाई बाटे। ई परदेस अरदेस के बात ते करत है ना तो बहुत बेकार लगत है। अपन घरे इतना बढ़िया बिजनेस धंधा बा तो परदेस में जाके का करब? परदेस ई बिदा लिया जात है ना, जौने तोरे माई बाबू की चाहे दूर रही। अरे हमारी माई, माई हमार बाबू, बाबू की चाहिन है तोरे लिए। बहुत बड़ा की चाहिन है। हम जात है दुकानी पे। ई बिदा तार टकला झर की माई बाबू की सेवा करत करत। मलकिन हम जात है, ये रजवाड़ा फजवाड़ा ला अपन बंद बंद करा। पहले हमार बात सुना, जात है तो हमें झुमका रजवाड़ा लेके आवे को, ना लेके आए तो हम हथौड़ी के तोहार मूड़ फोड़ दे, अलग हो जाए का करी कि नहीं? अरे मलकिन, ई कुल जिन कर, पगलाओ जिन, बिजनेस ग्रो होए तब तोके लेके आई। बिजनेस आगे बढ़े तब। तब अपन तू बिजनेस देखा, हम अपन रजवाड़ा झुमका के रास्ता देखब। अरे, ई कुल जिन कर, तैं हमार धर्म पत्नी है, हम जात है। धर्म पत्नी ना, तो हमार धर्म पति रहा, तब हमहू का के इतना देखब, ठीक हो ना? मैं चाहे जैसे चाहे जहाँ से। नदीगाड़ू, माई बाप सेवा करावे बिदा लइके आयन। बतावा, एक महीना होइ गए, दुनिया पूछे, "बहनी, तू कुछ पाए रहो कि नहीं?" तो का बताई हम? कुछ देहे ना है नदीगाड़ू हमें। दो शीशी मार ले ठंडा मिलाए मिलाए, मेहरारू भाप न पाए, थोड़ बचा मार ले पहले। मेहरारू मार न पाए, ऊपर जीरा ले आई, मार ले, बिल्कुल ना भाप पाए। दारू उरू पी का है। नहीं, नहीं, मेहरारू बा, अगर मुँह सूंघ ले कतौ से पता पाई, तो बड़ी दिक्कत होए। मुँह पोंछ ले, सुरता ना पावे ताकि। ए मलकिन, सुधार करिए, अवजियो बजता। मलकिन! कहाँ से आ गया? का? मलकिन। कहाँ गए रहला? कैसन गिर गेल हुआ का? कैसन माटी उटी लागल बा? मलकिन, हम ठीक है, और बतावा? हम ठीके हई। कहो, तू दारू पीला का? ना, दारू ना। हमके त लागत बा, देखा तू, हमन के जिंदगी के सवाल अबे, कै दिन भल हमन के शादी बियाह पिए, और तू दारू लगला पिए। मलकिन, तोका विश्वास बा हम दारू पिए हई? नाही, महकत है, जाना, दारू नियर महकत है। और इमे का हा? एमे ठंडा हो। ठंडा बा? हाँ। हमके त ना लागत ठंडा कि फेंक दे, फेंक दे, फेंक दे, हमके बहुत, हे भगवान, ई त दारू ह। पगला गइल हुआ का? आ? ई बतावा, हमन का भाई नई नवेली शादी भइल बा, हमन के आगे तक देखे के बा, आ तोहरे यही चिंता के मारे बाबूजी अम्मा ज्यादा दिन टिक ना पाए। देखा मलकिन, हमरे ऊपर चढ़ा कोशिश मत करा, नहीं तो फिर दुई पड़ाका मारब, माटी उठा लेबू। तोहार मेहरारू है, तोहार धर्म पत्नी है, आधा देह के मलकिन है, चाहे मार दा चाहे मुआए दा, ओके हमें ना टेंशन बा, बाकी हमन का जीवन खराब होता। आगे चल के बहुत कुछ देखे के बा, कमाए के बा, धमाए के बा, बाल बच्चा होइहैं, उन्हन लोग की पढ़ाई है, लिखाई है, कितना खर्चा बा, आ तू दारू पीबत कैसे चली? और सबसे बड़ी बात तो ये है ना कि तू बीमार हो जाबा, कुछ हो जाई तोके तो हमार का हाल होई? ते मलकिन देख, हमें सिखाओ जिन। हमसे बुरा का होए ना? दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा की ना हो। तोहरे फिकिरिए भइली गल के बतासा, नशा छोड़बा की ना हो। इंसान का जन्म भगवान बड़ी कष्ट दे के तब पैदा करत ह। इंसान एक बार मनई बनत ह और ओकर फायदा उठावे के चाही। ई ना कि दारू गांजा पी के उहाँ गिरी, उहाँ नाली में गिरी। पता है, 84 लाख जन्म पाए के बाद तब मनुष्य तन मिलेला। और तू है, हम तोका सिखावत ना है, तोहरे शरीर बदे कहते, जवन तू 250, 300 को दारू पियत है ना, ओकर अगर साग सब्जी लेबा, दूध लेबा, फल फ्रूट लेबा, खइबा, तोहरो शरीर ठीक रही। परिवार में हमहू के खियौता पियौता, हमहू ठीक रहब। तोहरे चिंता में हमहू देखा गल जाती बतासा नियर। और तू सोचत है ना कि तोके हम छोड़ के चल जाइब, कब्बो ना छोड़ के जाइब, चाहे मरब चाहे जरब, तोहरे यही चरण में रह के स्वामी जाना, चाहे दारू पिया चाहे कुछ भी करा, ना सुधरबा तबो हम यही फांसी लगा के मर जाए। मलकिन, हम तोका वचन देते ही, आज के बाद दारू न पियब। सही बता, कसम खा हमार। कसम से तो दारू न पियब कब्बो। हमरे खातिर ना, पूरा समाज बदे कहा कि तू दारू न पीबा, तू ठीक ठाक रहबा। हम कब्बो दारू न सूंघब, न पियब। ठीक बा। मलकिन, दारू तो हम न पियब, लेकिन करब का? हम हई न तोहार धर्म पत्नी, हमरे जौन समझ में आई, दिमाग में आई, ओके हम बताइब। हमार कहे के मतलब ई ह कि दारू पिए से कुछ ना, जौन कमात हुआ वो चला जात ह, तो जौन बचत है ना, ओके बिजनेस में करा, कोनो बिजनेस करा, जैसे मतलब घरे मशीन रखला सिलाई वाली, ओसे करा, या फिर साग सब्जी बेचा, बिजनेस, छोटा से बिजनेस करबा, ओसे बहुत बड़ा हो जाइबा। हम इहे राय देब तोके, कमा धमा, हमरो देखा, अपनो देखा, सेहत देखा, सब कुछ देखा। अब माई बाबू त ना बाटे, हमही तोहके कुल देखे के बा। मलकिन, हमरे पैसा ना, बिजनेसवा करी कैसे? बिजनेस करे बदे पैसा के जरूरत है, तब ना। अभी हमार भैया, माई, बाऊ सब बा, कुछ उ लोग मदद कर दिहे, और कुछ ना पता, बियाह के जौन तू गहना देले हुआ ना, चढ़ल है मड़वा में, ओका रख के का होई? आखिर तोके हम रोज पहिनू ना पाइब। ओसे कोनो बिजनेस करे बदे सोनारे तेन दे दा, वहाँ से पैसा ले ला, ओसे धंधा चालू करा, फिर पैसा तोरे पास हो जाई, छोड़ा लिहा, गहना भी अपने पास हो जाई, बिजनेस भी अपने पास हो जाई। हाँ मलकिन, तू सही कहत हो। हाँ, तो तू ऐसे काम करा, तोर हाथ गोड़ जोड़त हई। चला। दारू छोड़ दा। चला मलकिन, जैसे कहबू तू हम वैसे करब, तू टेंशन मत ले। मलकिन, आज तोरे सर पे हाथ रख के हम कसम खात हई, हम कब्बो अब दारू न पियब, यहाँ तक सूंघब तक न। तो हमहू कसम खाती तोसे कि जैसे तू रखबा वैसे रखब, चाहे तू हमका घामे में खड़ा करेबा, घामे में खड़ा रहब, पानी में खड़ा करेबा, पानी में रहब, जैसे डोलैबा वैसे डोलब, बस तू हमार सुना, हम तोहार सुनी। ठीक बा मलकिन, चला। आवा चला, खाना खा ला। मेहरारू त हमार कहे न, हमें रजवाड़ा झुमका लेके आया। अब बतावा, कहाँ से हम रजवाड़ा झुमका ले आई? रजवाड़ा झुमका कम से कम 2-2.5 लाख रुपये का है। सरवा, इतना टेंशन बा, इतना टेंशन बा, समझ में ना आवत बा। और सबसे बड़ी बात ई कहे बा कि अगर हमरे साथे रहे के होए, त माई बाबू के तू छोड़ दे, हमें लिया के चला परदेस। बतावा, हम माई बाबू के सेवा करे खातिर मेहरारू लियाए, कम से कम माई के हमरे पानी दे टाइम से। बतावा, उ हमरे माई बाबू के छोड़े के कह देस, हमरे भगवान से हमसे दूर करावत है। अब सारा हमरे बड़ी टेंशन भा बा, ई टेंशन हमार दूर कैसे होए? आइडिया, आज चलत है न, एक पैग हम चढ़ाए के चलब। भले हमार पहली दाएं ह, भले लड़खड़ाए के गिर जाब, लेकिन आज हम बाजारे में चलत है, एक पैग चढ़ाए के चलब, भले हमार बिजनेस के वाट लग जाए। का से चलत है, पहले हम चढ़ाई। आ नदी गाड़ू से कहे झुमका लेके आवे, देखा रजवाड़ा झुमका लेके आवत है, पक्का लेके आइहैं हमें। डार्लिंग, ए डार्लिंग। कहो। हाँ, तेरे को क्या चाहिए था? रजवाड़ा झुमको लेके आया। इसी तेरे गम ने ना मुझे दारूबाज बना दिया। और तू जो बात बोली है कि तेरे को माई बाप छोड़ना पड़ेगा डार्लिंग। चाहे दारू पिए, चाहे तू भाई, अब का तुमका उल्टा सीधा कही, लेकिन हमें रजवाड़ा झुमका चाहे। डार्लिंग, पी के तू तू जब तक कह नहीं देगी, जब तक नहीं कह देगी कि तुम्हारे माँ बाप मुझे अच्छे लगते हैं, तुम्हारे माँ बाप के साथ रहूंगी, तब तक मैं पीऊंगा। हमें तोहरे माई बाप के 1 रुपया कौनो चाल ओ लोग के ना अच्छा लागत, नदिगाड़ू लोगन के। तो माई यहीं लख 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 कहीं है बनाए दे, हऊ बनाए दे, हे कैल, हऊ कैले, बुढ़ऊ कहीं है कैले। हमरे बस के ना है, हम ना खियाए पाए, हम जा परदेस, हमें चाहे रजवाड़ा झुमका, तू चाहे पी के चाहे मर जाबा चले, लेकिन हम डार्लिंग, तेरी यही सब गलतियां मुझे दारूबाज बना दी हैं। मैं तब तक दारू पीऊंगा जब तक तुम एक्सेप्ट नहीं कर लोगी कि तुम्हारे माँ बाप अच्छे हैं। तो दारू पीता काहे ना? उनका सेवा सत्कार करूंगा। मैं दारू पीऊँ, तेरे कोई फर्क नहीं। नहीं, हमें रजवाड़ा झुमका चाहे, हमें तेरे को कोई फर्क नहीं। तू जो पानी है वो निकाल, जो पानी है गड्ढे में निकाल, नहीं तो तेरे को इतना मारूंगा ना। निकाल, निकाल, मेरे को पीना है, बर्बाद होना है। माँ बाप अगर मेरे से दूर हुए तो मुझे सारी अमानत दूर हो जाए, कोई फर्क नहीं पड़ता। जब मेरे माँ बाप मेरे साथ नहीं रहेंगे तो मेरी जमीन जायदाद रह के क्या करेगी? निकाल तो, निकाल, बोल देता हूँ, निकाल तो। तेरे जितने जेवरात मैं चढ़ाया हूँ सब बेच कर पीऊंगा। निकाल, जल्दी निकाल। और जितना गहना रखा हूँ सब ला। चुप! नदिगाड़ ने का बक बक ना तो निकाल दे ना। पक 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 के चक्कर में पड़ी है रे। अरे, अरे, पक पक में निकाल दे रे, नदिया गाड़। निकाल, एक से एक आइटम तेरा निकाल के मैं पीऊंगा आज, और पीऊंगा और जीऊंगा। जब मेरे माई बाप नहीं तो मेरी दुनिया नहीं, मेरी बीवी नहीं, मेरे जमीन जायदाद कुछ नहीं। बतावा, हमार माई बाबू हमें कहाँ लाइक कह दिन कहत रहे न, नौ लोग पियक्कड़ ना भी तो पियक्कड़ निकल गए। अरे डार्लिंग, मैं पियक्कड़ नहीं था, लेकिन तू ऐसी ऐसी बात बोल के मुझे पियक्कड़ बना दी। मेरा नाम हो जाए ना, गिने चुने शहरों में जाना जाता था डार्लिंग। हाँ? मुझे कौन नहीं जानता था, सब प्यार से बोलते थे मेरे को गुड्डू, गुड्डू, गुड्डू। अब तो मेरे को सब बेवड़ा बुलाएंगे। ये बेवड़ा कौन बनाया है? तूने बनाया है डार्लिंग, तूने बनाया है। तो बटकलाऊ जाए कि नहीं, मारने फूट ये तार मुड़ू। दे मेरे को दे। चल रहा हूँ ये घर को गिरवी रखने और इसको बेचूंगा ताकि 1.5 साल, 2 साल मैं आसानी से पी सकूं। और प्रॉपर्टी का कागज तो मेरे हाथ में, इसको चाहे जब नील बड़ा सन्नाटा कर दूं। बाय बाय डार्लिंग, चलता हूँ। हम तो दिगड़ भाग। नदिया गाड़ा है तो पियक्कड़ निकर के मारे, तब आज रजवाड़ा झुमका तो लकिटियो मार लेके चला गए। अब हम का करी भगवान, हमार कुल चाहे बर्बाद होइ जाए, रजवाड़ा, झुमका, लागड़, कुल हमार घर दुआर बर्बाद होइ जाए, लेकिन एकरे महतारी बाप साथे न रहब। नदिया गाड़े पियक्कड़ निकरि के, बतावा। अरे राम हो। हे हो, हे। अरे का मलकिन? ए कढ़ैया मटकू मसक लेबा, मसके के बाद तोहरे नींद आवे लागत है। अरे राम हो राम, का हो बतावा? हमरे बहुत बिटिया के याद आवत है। हाँ। फोन से बात करत करत ना एकदम आत्मा भरि गए बा। हाँ। आवा चली ओकरे घरे आज। तैं का जाबी समधिया ने रे? हम समधिया ने जात ही, हाल चाल लेके आई, तोके बताई। अरे नदीगाड़ू, आज के दुनिया कहाँ पहुँची बाटे? अब समधियाने समधिनियो जाथिन। अरे समधियाने पानी तक ना पी जात, तू जाबू वहाँ जहाँ समधियाने। अरे चला, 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 जेकरे निरल बिटिया है, तू जाए ना, हम चलब। नहीं तो ले जब अकेल जाब। हमरे बिटिया बहुत याद आवत है और हम कौनो आइटम वाइटम निक बेकार बने खाए नहीं पावत है। चल, हम इतने अच्छे घरे बिटिया के शादी किए है, तनिका दामाद अच्छा अच्छा लिया के दे और बिटिया हमार चैंपियन चैंपियन बने खियाए, हम मस्कब दोनों जने। मतलब मनबी ने? नहीं, चला तो चला, मैं लिया के चला। चल, चल, झोला ओला ले ले, सर सामान ले ली, तब चली। अच्छा, ई बतावा, जब जवान रहा तू, जितना कहत रहा, कुल करत रहा। आज बिटिया दामाद वाला होइ गया, त अंगार दर्रे है नदीगाड़ू। अंगार ना दर्रे हई, वे बतावत हई, हमें जाए, तोके ना जाए के। अरे, चला। ससुरारिया तो ना जल्दी जल्दी जाए के। जब ना गाँव ना आए, कूदा पहुँचा चला जात रहा। जब ना मानत है, चल, झोला सोला ले ले, वहीं चल, केला सेब ओब ले ले बाजारे से, अपने जमाने सेब संतरा, तब चलब। अपने जमाने में तू नाहीं मान रहा, कहीं जिनी आवा, हमरे नैहरे जिनी आवा, पिछवारे जरूर आइके पहुँच जा। तो वैसे हम आउ चलो समधियाने। चल ठीक बा, चल। चला। दामाद बाबू के जौन कुछ लेहे चलब और बिटियो के लेहे चलब कुछ, कुछ बूढ़ी बूढ़ा के लेहे चलब। अरे का कुछ लेके चलबा, ऐसे चला, हमार दामाद बिटिया खुदे राजा महाराजा हैं। चल, चल, उठ। हाँ? जल्दी आ फटाफट, हम लोग बिटिया घरे आए। अरे चलता दन से। मलकिन, हाँ। आइए। देखा नौकर एक ठो बैठा बा, उतर आता। हाँ राजू, हमरे बिटिया घरे नौकर चौकर लाग हैं। एक नौकर बा, ये देखत है। बिटिया दामाद हमार ना देखात है। ये बा नौकर, पूछा नौकरे से। हे हमार बिटिया दामाद है। अरे बेच चले गए घर। बेच के चला गए? हाँ। देश परदेश? कैसन बेच चला गए रे नौकर? बेच चला गए, हटा राजू, मालिक है हम। मालिक है, एकदम मालिक है, मतलब घर के। सरऊ नहीं तब इतनी मस्त हवेली हमार दामाद बनवाए बाटे, और तू कहा था? अरे बेच के ला गए। तोड़ देबा, मूड खराब करबा भाई ते। कैसन बेच के चल ये मालिक है, चला हटा, हटा। हे भैया, कैसन बेच के चला गन, का बात रहे? अरे दारू पिए रहे, बेच चली गए। दारू पिए लागे? हाँ, बेच के लेके बैठी है पेड़ों की तरह। कहो भैया, हमार बिटियो दमदो दोनों दारू पिए लागे? हाँ। कहो अरे भैया। मोरी माई रे माई, ई कैसे भा भैया? अब भागत जा, भागत जा। अरे मोरे भाई। भागत जा। हटा, हटा, ए हटा, भैया, हटा। कहाँ हमार बिटिया रहत है? अरे चल, जल्दी कर रे, जल्दी कर रे। इतना सोच विचार के अच्छे घरे करे रहे, ना जात रही आज। आज ओकरे माई बाबू के हम ना अलगे करे के कहे होइत ना, त आज इमे दिन ना देखे को, चूल्हा फूके के ना होते। बतावा, रोटी ना आटत, पेट भर खाना ना मिलत हमें। का बताई, एक तो ऊपर ही परी ना हमरे। अरे माई, का बा? कैसन बिटिया तू बाहरे चूल्हा गाड़े आओ? अरे माई, तोका का बताई, हमारे मनसेधुआ दारू पियत पियत कुल घर दुआर बेच दे। अरे बहिनी, जब तोर बियाह के रहे तो सुरतिया ना सोंगत रहन, कैसन दारू पिए लागे? अरे माई, त हमें त लागत बझाई दी हमें, लेकिन हम ना जानत रहे, हमें कर्जा ऋण कई के पूरा घर दुआर बेच ही ना है। अरे बिटिया। का बाबू? अच्छा, ई बतावा, तोहार ई दशा कैसे होई गे? अरे बाबू, हम ओकरे माई बाबू से कहे अलग होई जा, हम ना बने खिए पाइब। उ नदिया गाड़ा पी के हमही के एकदम से बिलवाई दे, समझा, मार लागे। अरे राम हो राम। अरे बिटिया, तू पगलेट हऊ का? माई बाबू के साथे रहतू, अदब हम रहतू, कुछ माई बाबू के डरातन, उ तो दारू ना पियत रहे जब तोहार बियाह के रहे थे। अरे माई, का बताई, रजवाड़ा झुमका मांगत रहे, नदिया गाड़ा उहो ना दे समय। अरे बहिनी, तू अपन कान उचार के फेंक दे हो। बिलवाए देहेस बहिनी, का बताई, पूरा घर बेच ना कुल। हाँ, बाबू कुल बेची ना नदिया गाड़ा, कुल बेची ना, समझे, सड़क पाई गई। इतनी प्रॉपर्टी रही, सब करोड़ों के मारस बिलवाए देहेस। बिना झुमका के रह गई हो तो। आज हम ऐसन दिन हम अपन करम खुदे खराब कर दे, अपने गोड़े खुदे टेंगारी मार ले आई। का बताई? कान उचार फेंक दे। बिना झुमका के रही। अरे माई, तो भगवान तो मैं नकिया नुकुरिया, नकिया कनवा का करे दे दे रहे हैं कुलम में। बतावा काका, खाना खाए के मांगत खात हो, घरा जब बेच दो। जाइत भीख मांग के लइके आइत, सबके घरे कबो रोटी पाइ जाइत, कबो भात चावल मांग लेइत, बनाइ लेइत, आग फुकनी ऊपर ही मांग के। अरे मोरे भाई, इतना सुंदर शरीर, तू भीख मांग के खात हो। मार एकदम गरीबी का बताई बाबू। अच्छा बहिनी, तू जैसे खात पियत, तू खात पियत रहा। अच्छा, बा कहाँ, तनी बुलाओ बहिनी ओके। अरे नदिया गाड़ा ई कतौ होए, पी पा के लपटा होए एकदम। अब तक पियत है, जात कुल नदिया गाड़े, कुल बेच बेच रुपया धई के अपन पियत है। खाना पीना कुछ हम समझा उपवासे रह जाइत एकाध दिन एकदम। देखत ना हो शरीर पूरा गल के एकदम देखत है बहिनी, जैसे तो चूटा चूस ले गया। कहाँ? मलकिन। ए, देखा। बुड्ढी बुड्ढा कौन आया रे? ये नदिया गाड़ा आई के देख ले। अरे, अरे, अरे। हाँ, कौन है, इसको निकाल। बिस्कुट मेरा खिला दी क्या जरा? ए नदी गाड़ू, ईमान माई बाप हन बा। अरे मोरे माई। मांग नदिया गाड़े नहीं ते। तो है अपन बिटिया भी है रे, नदी के आड़ू सेवा करे बिना। अरे माई रे रे। कर गया आवे बिना। पूछो दारूबाज मुझे बनाया कौन? तू कहाँ दारूबाज हो गया था? बोल रही अपने माँ बाप को छोड़ दो, मुझे लेके चलो। अरे हमार बिटिया जानत रही तू राजा महाराजा, झुमका मांगत रही और का? झुमका नहीं मांग रही थी, बोल रही थी अपने माँ बाप से दूर हो जाओ, मुझे लेके चलो परदेस रहो। अरे तो मानत है यही कहत रही तो का करे, एकरे ऐसन कहीं ना कुल काहे बिलवाई दी है तू? अच्छा मुझे एक बात ये बताओ, तुम्हारा बेटा अगर तुमसे दूर हो जाए, वो परदेस भाग जाए और तुम यहाँ कटोरा लेके भीख मांगने लगो, तुमको कैसा लगेगा? नहीं भैया। हैं? तेकर मतलब का कुल बेच दाई खेत की यार, यार मेरे माई बाप से शिकायत कइ दे होता। मेरे माता पिता मेरे अरे एक दाई हमसे, एक दाई हमसे बताए होता, समझाए होता अपने बिटिया का। अब तुम लोग यहाँ से निकल लो, मेरा घर द्वार सब बिक्री हो गया है, वही चूल्हा बचा है, इसको भी आज फोड़ने वाला हूँ। बतावा, माई बाप के नदी गड़ू भगवान मानत है ना, जहाँ बिटिया तोहे सहूर त रहे के चाहे, जितना हमरे बा उतना ही खाई पहिनी रही। तू इतना कुल चीज तोरे रहा, ओकरे बाद तू झुमका मांगत रहो, कहू माई बाबू के न खियाए। ए बहिनी, तोर चलिए दामाद जी खराब कइ दिए, अगर सहूर बने के रही हो तूने, आज ई दिन नहीं आवत। ए बुड्ढी, इसके मुकद्दर में ना सुख नहीं था। हाँ नदिया गाड़ू, तोरे मुकद्दर में सुख रहा ने। अच्छा, चपर चपर जिन बोला बिटिया, सहूर से रहा। चला ए बड़की बिटिया के देखी आवा। वही कहा थे मलकिन, चल बड़की। ये नहीं, इतना निक घर दुआर के रहा, इनकर ई कंडीशन बहुत तो मर बिलाई गई होए। हाँ, चला ओकर हाल निकल लो। चला ओकर देख लिया जाए का हाल चाल बा। अब सहूर से चेत करा। आवा। ठीक है भाई। अरे भाई। देख, किसी को मत बुलाना। हाँ, चल, उठ, उठ, चल। चल अपने कुटकी में जा, उधर बनाए हो जो, उधर कुटकी में चल रख। जा जल्दी, हाँ। नदी गाड़ू नहीं ते। अरे, कहो मलकिन, अरे राम हो राम, हमें तो और बड़ा टेंशन होए लाग। अरे बप्पा रे बप्पा, अरे राम, बिटिया जब देखे आए रहे, दू ठो रूम पत्थरा के रहा, इतना गरीबे घरे करे रहे, दरुहा बाजे लगे, लागत पी के कुल बिलवाए देस, जवन रहा उहो बेच नाएस, कौनो लिखाए पढ़ाए लेस, ये तो महल बनाए देस। अरे, का बतइबे कि अरे, ओकर जितना निक घरे के रहो, रोवत गावत मिली, भीख मांगत मिली, ई तो लागल के लाशियो वाशियो ने मिले करो, मर मर मिले आई के। आई बुलावा, पूछा देखा। चला देखी करो नौकर चाकर होए के जान। अरे राम हो राम। अरे के जान जब जवन जवन जे लिखाए होए, हाँ। उ तो बतइबे के रे, कहाँ गए? अरे, अरे के बा हो? के बुलावत ह? अरे, ई तो हमार चाची चाचा हैं। अरे, हमार चाची चाचा आए गन। अरे, चाची चाचा। अरे, तो बिटिया। हमार करेजवा जुड़ा गल, चाची चाचा। अरे। अरे, बिटिया, तू? हाँ, चाची। बहिनी, ई कैसन? करे बिटिया है तो तू ठुलुम पत्तरा का कैसे इतना बड़ा महल बन गया? अरे चाचा, जेकरे मुकद्दर में सुख लिखा रही ना, ओका दुख ना मिली। आज ना बिहान जरूर ओकरे किस्मत का फल मिली ओके। और जौन दारू का पियत रहन दामाद बाबू? ये चाचा, उ तो मेहरारू के हाथ में होला, चाहे बिगाड़ दे चाहे सुधार दे। हमार मनसेधू सुधर गए। हमरे आए, हम बहुत समझाए बुझाए, हमार मनसेधू दम सुधर के, हे देखा, चार पैसा कमाए लगन, घरो बनवाए देन, और माऊ के मन का साड़ी ओड़ी, अपने मन का पहिनावत ओढ़ावत। कि बहिनी, केहू जगह जमीन दे के तो करे कि नौकरी तो नहीं करत? नाही, नाही चाची, चला तू देख ला, हमरे घरे में नौकर खुद लगाए है, हम का करे नौकरी करे बढ़िया टाइल्स फाइल्स लाग, हमें तो ना विश्वास हो तोर हई। नाही चाचा, ई हमरे ही बा। आवा चला घरे, पहले तू लोग आराम करा, कुछ खा पिए। चला आवा, आवा, चल चाची। ए चाची, चला आवा। आवा चला बैठा, तनकी सोफा ओफा लगा दे, तनकी आराम से। नाही बिटिया, हमने लिए ये सोफा है। आई हो इतना बढ़िया बात है, ई चिक्कन बात है, देखत हो, मन कहा जिभिया चाट ले बिटिया। ए चाचा, ई निचवा बैठल बा, गरम ह। बस। गड़ौना बहुत अच्छा। अरे बिटिया, तू जानत ना हो अपने घर कंडीशन कैसे हम सब बैठी थे, हम सब सही हो से नीके जगह बाटी। सही कहा तू चाची, पर जाए दा ए चाची, जे देखी का कही हो कि एकर चाची चचा लोग भूई बैठौले। चल, चल, बैठ। अरे बहिनी, इतना निक बात है ना, कुछ कहा जिन एकरे बारे में। हम समझत है, जैसे गांव घरे के बाटा, देसी बाटा तो देसी ने भूई भाड़े बैठे सीखे है, पर तोके का पता तोरे ए बिटिया बहन, अच्छा बिटिया, ई बतावा, हाँ। ई सही बात है, तोहई घर बनवाए हो? हाँ, चाची, हमही घर बनवाए हैं। दामाद सुधर गए? एकदम अच्छा, एकदम। अरे पहले हइसे रहन ना, हइसे रहन ना, अब देखो तो हइसे बना है, एकदम शरीर से बना बुलावा है। राती भेंट कर लिए थे। अब वो गल हुआ काम है, ड्यूटी, ऐसे ने समय आओ कि मिलिए बे न करिए, आवा ना, वो 12 बजे राती के उनकर छुट्टी होत है। ए बहिनी। का भल चाची? ए चाची, मत रोवा चाची, काहे रोवत हऊ? तोहार बहिनी एकदम बेकार होइ गई। बहिनी, उनकर दुल्हा दारू पी पी खेत बारी घर दुआर कुल बेच अरे दिया। चाची, तू तो बहिनी के बढ़िया घर दुआर खोजे रहली, दुल्हा ओकर बढ़िया रहल, न दारू न गांजा, और घरवो बढ़िया रहल। आ हमार तो माला टूटा पटा घरे कह देले रहलू, का भयल उनके? ए बहिनी, अब तोहर जान के केरा भी ले आई जा तो जाओ नहीं। तबे कहा थी ना चाची। हमें माफ कर दम, सोचा हमार बिटिया सुख करे तो दुख करे, लेकिन तू ए सुख चाची, तू माफी मत मांगा। ई त करम का खेल होला, जे जैसन करम करेला ओके वैसन फल मिलेला चाची। हम ना, हमार मनमा साफ रहा न, भले तू हम खराबे घरे कह दू त का से। बहुत बड़ी हमसे गलती होई भाई, हमें माफ कियो। चाची, हमहू तोसे माफी मांगते, माफ कर दे हमके, ऐसे मत तू हाथ जोड़ा चाची हमरे आगे। का करबू बिटिया, हमार बिटिया बिलाई गई। मत रोवा चाचा, हमने बलको ना उनके आदमी के अपने फैक्ट्री में काम लगवा देती, बहिनी के लिए लेती अपने, दो चार महीना रही, वो आदमी सुधर जाए, ओकरे बाद अपन चली जाई घरे। दवाई सवाई पिया देवे, दारू वारू छोड़े वाला छोड़ दे, कुछ समझा बुझा जाए, ठीक हो जाए घर परिवार, टेंशन मत ला। का करी बिटिया? चला जा, कुछ खा पी ला जा, आराम कर, बिहान जाया। ए चाची, हम तो कहत है ना कि दो चार साल यहीं रहा जा, रुका, पानी लेके आओ, पी ला जा पानी और रहा जा, जब तक तू लोग का मन करी तब तक रहा जा। हमार बहिनी, इच्छा हमार बिटिया मांगत खात में कैसे तोहरे किए रही पाई में? अरे तो हम उन्हों के फोन के बोलवा लेथी ना, एकर पापा आ जइहें ना, राती के आवत हन 12 बजे, चरचकवा से आवत हन, जइहें ले अइहें। टेंशन मत ला, उन्हों के बोला ले। अब पानी ले आओ तो पी ले जा। कहो बुढ़ऊ। का मलकिन? देखा था, हम सब खराब सोचे रहे, निक होई। देखत हऊ है ना, केहू के भाग तकदीर के ना हो, जौने हिसाब से हमर लोग के इतना गिरे, गरीबे घरे करे रहे, देखत हऊ, एकदम महल बन गए, चरचकवा गाड़ी केहू होई गलत अपने मन तो के एकदम बिलाइ गया, पर बिट गया, चरचक्का ट्रैक्टर जो रहा, कुल बिलाइ, खेत कियारी, घर दुआर कुल बेच ना आए। कुल बेच के पिए। नूने के दाम बेच ना आए। हम रोवा मलकिन। ए चाची, हम ना बादामे का उ लड्डू बनाए है, कि पिसवाई के ला खा ला जा तू लोग। बादामे के लड्डू? हाँ, बादामे के लड्डू, हाँ, जौन आवत है। हमार बहिनी गुड़ा नहीं पावत है। खा ला, खा ला, तू खा ला, उनके हम बोलाई। उठ कट गया, चला बिटिया दे दे, खा ले। अरे चाचा, अब तू यहीं रहता का ना, तीसरे दिन तोके बादामे के लड्डू, हलुआ, काजू का बर्फी बना के खियाइब ना। अरे हमार बिटिया ना खात बा बादाम के लड्डू, हमसे ना खवाए, तू खाए पानी पिए, मैं सादे पानी। ए चाची, हम बोलवा ले ले सजवा के बहिनी के, जितना दिन हो मन कर रहो, आ हमरे संगे रही, टेंशन मत ला, पानी ला। अरे बाली, कई दिन तोहरे किए रह जाए, जेकर जैसन करम वैसे आपन भरे।